या, फर्स्ट आ गया मैं, फर्स्ट आ गया। का भा? एफ के मतलब फर्स्ट नहीं होत, फेल हो गया। ससुर, एफ के मतलब नहीं मालूम है? एफ माने होत फेल। अरे अबे, अबे। अरे बेटवा, सोता नहीं तो पहुड़ जा, बुढ़ापा शरीर सोआवत गया तो सो। का ससुरवा, ये सोवत है तो का पता ना है ये। रिजल्ट फेल हो गया। इतना घाम निकला है, अभी सरवा सोता है। का बे? का बाबू? अरे बाबू, का भा, काहे मारत हा? का भा का, पूरा खड़ी दुपहरिया में हियाँ घाम चटकत, हियाँ मारे का कहत हा? दुपहरिया खड़ी है, कै बजत है? अरे हियाँ 9 बजत है, अबे सोती ना तू। का करी, 12 बजे रात तक तो हम पढ़े हैं, का कहत ही? बड़ी पढ़े वाली है, देखित का कहत ही, कैसे पढ़त है, आवे वाला है आज 12 बजे रिजल्ट। रिजल्ट तो आजे आवत है का? अब तक इहो नहीं पता है का? अरे का करी, पढ़त पढ़त कुछ ध्यान ही नहीं रहत हमका। तो का ऐसे ना ध्यान रही यार, तोहार रिजल्ट देखी दे, चला जा खेते में मेड़ बांध जावा, और का कहत ही ढेर काम पड़ा है कइ जावा, ठीक है? ठीक है। अब का देख ले का कहत ही, कितना नान के है, तोसे पहिले उठ के घूमत है। तो हाँ। कितना हमार काम कइ डाइस, पानी उनी लाइ देस पे हुए। अरे तनका पढ़े लिखे के थोड़को रहा था। नाही, तुहिन तो अकेल पढ़त या स्कूल नहीं जात तैयार होई के। चला ठीक है, जाते हो कब? जा जल्दी बांध के आ। वो नहीं देते। तो भाई चली जाओ नहीं हम। जा तो है नहीं। हाँ। दे यार। चल बे ननकवा, चल ईंटा जौन ढेला काटे जाब, उठाए उठाए बहाए जाए मेड़े पे, हाँ? चल। चला, तू खड़ा रहा यार, हम चलते हैं, हाँ? ये बांधे कहे रहे ना? भैया, ये दूसरे खेत आता है। अरे यार, नींद में रही ना, समझ में नहीं आया यार। अब भाई सही बता। अपन खेत आई। वो वाला है ना? हाँ। अरे यार, अबही तो अउते बाबू आएंगे तो खूब मारिए। हाँ यार, ननकऊ सही कहता, अबही तो गलत काम होइ जात, मारो खाए के पड़त। चला, ऊ वाला है अपन। अमन, अमन, अमन। अरे, ई तो यार प्रदीपवा आटा यार, आज एके का कहत हियाँ खेत गोड़त बाटे, आज एके 12 बजे रिजल्ट आवे वाला रहन यार। ए प्रदीप भाई। का आया हो? तनी हियाँ आवा यार। अरे का भा यार? हियाँ देखा काम करते हुए बताए दा का काम होता है। अरे अउबे यार, हियाँ जरूरी काम है यार भैया। रुका, आवत है यार। ए ननकवा। हाँ। चल एका गोड़ते। भैया, अरे हम कैसे गोड़ी? अरे यार, कैसे न गोड़बे, कैसे का? हुआँ घरे तो खूब बाबाई लूटत है बाबू, इसकी हम बहुत काम करी तो सबेरे 5 बजे उठ जाई था। चल गोड़, नहीं लपट जाओ भाई, गोड़। अब सुन के आवत है, यहाँ तक गोड़ा रहा चाहिए, बताए देते हैं। का आया हो सनी? अरे यार भाई, आज प्रदीप भाई सुने रहे कि तोहार रिजल्ट आवे वाला बा यार। हाँ, आई तो यार, आ रही है। यार, खेत आया है, गोड़े देखत है। तो का खेतवो न गोली का यार रिजल्ट आवत है? अरे भाई, आज तो खुशी होई चाहिए कि आज हमारा रिजल्ट आवत है, जा देखा बैठ के कितना पावत है का नंबर। खुशी यार भैया, ई यह पास होइ जाई कैसे? पास? अबहिन पता लागत है ना, अबे तक का कहती चार लौंडा के साथे खूब घूमत रहा, ये गली ओ गली, ये पुले ओ चौराहा खूब टहरत रहा। अरे तब का भा यार, उसे रिजल्ट से का मतलब है? अरे यार, तोहार इज्जत जाए, मान के चला अगर फेल हो गया तोहार इज्जत जाए तो हमरो तो इज्जत किया जाए ना। बड़का इज्जत जाए, इज्जत यह का तो है, गाँव का यार, गाँव तरह रहा, बड़का इज्जत जाए, कितनी इज्जत गाँव बनाए यहाँ अपन तू। अरे यार, तोहार इज्जत अगर गवा, मान के चला तो हमार तो खुद हमरो जाई रह गए रे, प्रदीपवा उनके गाँव के फेल हो गवा। हाँ, हाँ भैया, तोहरे सबके तो इज्जत हमरे वजह से है। अब ऐसे काम कर, ऐसे चुपचाप आ, रास्ता दिखाता ना, निकल ले, मूड ना खराब कर, ऐसे सबेरे से खराब है, बाबू माँ मूड खराब करे हैं। चुपचाप निकल ले हियाँ से, रास्ता दिखात गया है ना। इन्हन के सारन का अच्छी बात बतावत, का कहती गुस्सा जी सारन का। हियाँ, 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 हियाँ। का बा? तै नीचे आवा। का बा, बतावा। अरे कुछ बतावा क्या, नीचे आवा। बतावा। काय मारत है हमका? हियाँ नेताही देखावत, हमार रिजल्ट आवे या ना, गाली तू कैसे देता है यार? साले निपोरा, निकल ना, और मारा तोहका भाई हम। निकल ली भा, नहीं पेल ओल दे। भाग चमगैला। गाँव वाले के हमार ज्यादा फिकर यह है, पास हो कि फेल होबे। भाग। यार, ई तो प्रदीपवा आटे सार। यार, हियाँ खेतवा में का करत है यार? काल भी तो हियाँ खेते मेड़े दिखाते नहीं सार, आज खेतवा में कैसे आज आइ गया है? लागत आज कुछ बात यह है, तब आया है खेत मेड़ गोड़े। एक तो आज 12 बजे रिजल्ट आवे वाला है यार, 10 मिनट बाकी हुआ है। आज बोलाई तो, ए प्रदीप, हियाँ आवा यार, हियाँ आवा पहले। का यार, अब तुहूँ आइ गया, हमका पकड़े आवत है आज यार, हमका अपने लगेन बोलावत है यार। अब हुआँ यहीं आके बताओ को तोका बताइ दे, नहीं का काम है हुआँ बताइ दे, हम ना आओ वो बताइ देते। आवा यार, कुछ काम है, जरूरी काम है, तबे तो बुलावत ही। पहले हियाँ आवा, आवा पहले। अरे यार, जैसे मिठाई लेके आए हो, बुलावत है, हियाँ आवा, लगे काम है। यार, तू सब आज पगला उगला यहाँ का आवत है। ए ननकवा, ओका बाद में चल, चल, एका गोड़ तय हम आवत है, तनिक फिर बुलावत है। हम ना गोड़बै। काहे ना गोड़बे? अब हम बाबू बताए देबे जाए के। का बताए देबे? कह देब कि हमसे गोड़वावे खेत। अच्छा बाबू जिन बताया, जा हुआँ जौन चाहत रहे उचारा। एमू सुना, जौन पहिल दाँव गोड़वाए रहे, अगर बताया ना, घरे जौन है उल्टा बाँधब तोका हम बताए देते हैं। जाओ, अरे डेराबे नहीं करते ननकवन, इनका दिलवाओ हमसे। का या यार, अब तोहका का भा है? कौन मिठाई लेके आए है, लावा द्या। अरे मिठाई नहीं लेके आई है, आज तोहार रिजल्ट आवे वाला है, वो बतावे आए ही, समझा? यार, आज हमका पूरा गौने रिजल्ट वाले बारे बताई का यार? अरे यार। तोहका सबका काहे इतनी दिक्कत होती है यार, गौना वाले का? दिक्कत कौनो नहीं होती है यार, तुम तो एक कदेलन के लेके यार हियाँ हुआँ जात होत रहे, मैच वैच खिलावा, कभो गोली खिलावा, तोहार टेंशन ना रही गाँव वाले का। तो वह बदला लेता हमसे सब जने। अरे यार, बदला नहीं लेता है, तुहिन को देख के सब कदेला आगे बढ़िया है ना, यही खातिर तोहर टेंशन ही है हमका। हाँ। समझ गया, गाँव वाले सबका टेंशन ही है। जानते सबके मन में लड्डू फूटत है, फेल होए बस। मजा 12 बजे में 10 मिनट बाकी है, ठीक है, अब वहीं आई जाई। आई जाई। तोका मोबाइल चलाए आवत कि नहीं? हाँ, तो वहीं बताया, निकाले होई दोनों जने, ठीक है। कहाँ रहबे? अरे कहाँ रहबी, बगीवा में रहब। बगिया में रहबे, चला ठीक है। हाँ, ठीक है ना। अब आज किसी खेतवा में दिखा दिया है, साल भर में तो नहीं दिखाता कभो। यार, एका सुन सुन के हम पाक गए हैं यार। अरे, जब आदमी देखी तबे तो बोली यार, साल भर तो नहीं दिखाता, अब आज किसी खेते में आई गया था। बताई कैसे दिखाई था? हाँ। एमू आवता नहीं। का भा? जय जने आवत है यार, ये हमका टिपोसे बोलत है, रिजल्ट हमारे आवत है, सरदर्द तोरे सबके होत है, पता नहीं का है। मतलब पूछबो बेकार है का यार? निकल ले यार, खोपड़ी हमार गरम होइ गया है आज गाँव वाले के ऊपर। अरे जा, पूछबे ना करा तोसे यार। जा यार, रिजल्ट 12 बज गए। का सो भैया? का भाई, गया का हो? हाँ यार, तई यार रिजल्टवा देखते तो। रिजल्टवा देख दी। अबे तो तुहिन मारे रहा ना। अरे यार, कहे रहे ना मारे के बाद, सिकवा गिला सब माफ कइ दिया भाई, देख दे यार। यार कल्लू, अपने काम देखा यार तू। हम ना देखा बे, हमहू के मारे रहे। अरे तो हमहू के तो मारे ना यार हुई। नहीं यार। अच्छा ठंडा पियाओ, देख दे यार, पास होइ गया पक्का, दोनों जने ठंडा पियाओ। पक्का पियाओ बा ना? हाँ। चला ठीक है। देख, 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 सही रहा, देख। ठंडा पियाई ना अपने सबको। हाँ, रोल नंबर बतावा। 13,000। 13,000। अरे, 13 लाख है यार, हाँ, 13। 13 लाख। 9,000। 9 लाख। 9 लाख नहीं, 9,000 है यार, 13,09,600। अरे यार, तू रोल नंबर भूल गया है। अरे यार, लिखा यार, जब अपना साथ साथ हमको भुलवा देता। यार, लिखा, मस्ती ना करा। हाँ, बोला। 13 लाख। 13 लाख। 9,000। 9,000। 500। 500। 123। 123। हाँ, ठीक है। पड़वा दिन? यार, पड़वा दिन नहीं कहा थे, हिंदी में देखा, प्रदीप नाम है यार। ओका देखा था। जानते इंग्लिश पढ़े तो ओका सबका पीएचडी करे है इंग्लिश में, बहुत आवत पढ़े। अच्छा, हाँ, प्रदीप दिखा है। हाँ, हाँ, ठीक है, हिंदी में दिखावा था। का बा भैया? अरे यार, तोहरे विषय में, सब विषय में एफ पाया है यार। F, F? हाँ यार। एके मतलब फर्स्ट, मतलब प्रतापगढ़ में फर्स्ट आइ गए हम, ये फर्स्ट, फर्स्ट, ये। देखा था, ये कितना खुशी होता है। या, फर्स्ट आ गया मैं, फर्स्ट आ गया। का बा? ये एफ के मतलब फर्स्ट नहीं होत, फेल हो गया। ससुर, एफ के मतलब है नहीं मालूम है, एफ माने होत फेल। इतना खुशी होत फेल हो गया है। फेल हो गया है? ये नहीं पता कि मतलब का होता, जब मतलब नहीं पता तो पास कैसे होबा? अरे यार, हम फेल हो गए। कल्लू, देखा था यार इनका? हाँ यार। अरे यार, हमरे बाबू बहुत मरिहैं हमका। चल। चला भैया, जब फेल हो गए, जात है यार, अब का बताई? कहाँ जाता है? घरे। ठंडा पिया के तो जाबे, ठीक है? कौन ठंडा? कुछ नहीं, हम कहे रहे कि पास होब तो ठंडा पियाउब बस। एका हम नहीं जानी, इतना देर परेशान भए, समझा कल्लू, इनका बताए थे। कुछ नहीं है, ठंडा ना पहिना। कहाँ जाए, पकड़ा यार इनका। भाग गए ना? हाँ, ये तो छोड़ के भाग गए। घर ले आके तही है ना, चल इनके बाबू से बता दीन जाए कि फेल हो गया। बता दीन जाए। हाँ, बा। अरे ससुरी, इतना देर हो गया ना बे, खेतवा में का जानी का करता है सारे, हमार गोड़ पिरात है, आवे जल्दी, गोड़ मीजे हमार। का सोए दादा? का है बेटवा? का हो दादा, प्रदीपक रिजल्टवा देखे? नाहीं, रिजल्टवा त अबे नहीं देखे। वो फेल होइगा है, ठीक है? हाँ? हाँ। फेल हो गया है ना? और का? हमार जौन पैसा वैसा सब डुबाई दे है। अबे आया नहीं का घरे वो? अबे तो नहीं, अबे खेतवा में बाटे वो। हाँ, खेतवा में नहीं, खेतवा से कब्बे निकले। अब जा तू का हेरा, अबे घरे अउबो न करी, ठीक है? रुका रहा, आज इनका रुका। चला। लठिया हमारे कहाँ रख दे था बड़ी भाई यार। आ गया भैया? हाँ बाबू, आ गए। अरे भैया, आवा, आवा जल्दी, तू थक गए होबे ना? आवा राजा बाबू, आवा, आराम से सोवा, बिछाई दिया, आवा। आवा, बैठा। का भा, नहीं ठीक है ऐसे। अरे बैठा बाबू, तू का कहा, थक गए होबे बेटवा, बैठा, बैठा, बैठा। जाई पानी उनी ले जाई, पियासा। अरे नहीं बाबू, का भा, आज पानी उनी काहे लावत है? अरे बहुत, आज खेतों तुम काम करे गए रहे, बहुत खुशी है। बैठा, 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 जाई पानी उनी ले आई, बैठा। हरुआ के जाई रखे आई। नहीं, नहीं, हम रख दे। अरे हम रख देते भैया। अरे हम रख दे। अरे तू छोड़ दे, हम रख देते हैं, रख देते हैं। कहाँ थे बाबू, रख दे। का हो गया यार, तू का पिए ही नहीं है? अरे कुछ नहीं भैया, अबे पिए हुए नहीं, अबे बाजार गबे ना, रख देते हैं ना, पानी उनी लेके आवते हैं। ये ना, का हो? अबे लागत है रिजल्टो के बाबू पता नहीं है का, बड़ा खुश है आज का है। काम करे के रहे वजह से का? हमहू के नहीं पता। चल बैठ, बैठ, बैठ जे। आज ससुर के नाती के खातिरदारी बहुत अच्छी करबे आज। पता है इनके रिजल्ट के पता ना। ले भैया पानी पी ले, थक गए होबे। बाबू आज बहुत इज्जत देता है। अरे पी ले बेटवा, आज थका है तू। अरे अच्छे से पिए, लाओ पिया। हम पी ले, पी ले, पी ले। हाँ पिए जल्दी से। पी ले, पहले गोड़ हाथ धो ली। हाँ, हाँ, धोए ले गोड़ हाथ। पी ले, हाँ? हाँ, हाँ। तू पीबे भैया? अच्छा, तू जा, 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 आजी बुलावा, जा। सो भाई, बेटवा सो तू। अरे अबे, अबे। अरे बेटवा, सोता नहीं तो पहुँच जा। बुढ़ापा शरीर सो आवत गया तो सो। का हुआ? ससुरवा, ये सोवत है तो का पता ना है ये रिजल्ट फेल हो गया। निकल जल्दी बाहर। कहाँ ये लुका दिया है? ये जल्दी। अरे रुक जा बाबू, काहे मारता है? यहाँ रिजल्ट हा फेल हो गया है, का कहते हैं, ये पेपर देत रहे, ये पढ़त रहे। के बताए तोसे? अब भाई कल्लुआ और रहुलुआ आ रहा है। अच्छा, उन्हें जुताई करे आ रहे हैं। हाँ। अरे तो का भा फेल हो गया, अगली दाँव फिर पढ़ नाम लिखा। अगले, या फिर खर्चा करबे हमारे। अब की पास ही दिखाओ, पक्का है। अब की तो छुछुआ ही ना, पहले अब तो घर जा मौसी की यहाँ, मौसी की यहाँ जा, अब तो अपने घर ही है। एक तो रहा ही ना देब, तो ठीक है ना, भागत ही नहीं है, बताइए से, भागिए से। ससुरा हुआ है कि फेल हो गया ना, एक बुढ़ापा शरीर रील तोड़ तोड़ तो हम इनका पढ़ाए हैं।